करत कमाई हम गइले बुढ़ाई, अरे मोटका हो हम केतना कमाई, बोला मोटका हो हम केतना कमाई। अरे सुनत हो मोटका, लाओ दइ दे दुइ रोटी खाइ ली, खेतवा चला जाई, देखि आई धनवा नवा काटे लायक होइ गए बाय। अरे पहिले बनाई तब तो दियब, देखत नाहीं हो बैठी सब्जी काटित बाय तब से, मरित बाय हिमा। यक्को अंग तो निहुरावत नाहीं है दिन भर से, खाली बैठा गाना गावत बा, यहर वहर डुडुआत बा, और कोनो काम तो है नाहीं। और पिछवा देख लो छतवा खोले रखे हो जौन, ओका बंद कइ लियो। हाँ भाई, हम का करित है, हम तो खाली बैठा डुडुआइत है, तुही जौन करत हो तौन करत हो। करित है बंद, रुक जाओ। लियो होइ गे बंद, खुश? जैसे हमसे कहा तू कुल कमवा, वैसे अपने पूत से कहि लिया करो, कहूँ डुडुआत होइहैं। हमें घरे दुआरे काम करे जब कोनो काम नाहीं है। देखो हमसे बाजो ना, हम जाइत बाय खाना बनावे, तुहूँ ठुसावक बा और उनहूँ ठुसावक बा, अब्बे आवत होइहैं कहूँ से। हाँ हाँ जाओ, कहूँ से आवत होइहैं, तोरे लाल भुखाने होइहैं, अब्बे अइहैं तो पहले खनवे मंगिहैं दौड़ के। अब आज फैसला होइ के रही, चाहे जौन होइ जाए। आवत बा सार कहूँ से। अब आज करो फैसला, या तो हमार बियाह होई या तो हम घरे छोड़ दियब। सरऊ तू एक काम करो, बियाह तो होए के नाहीं है तोहार, तो तू हमार घरे छोड़ दियो। केकर बिटिया सत्यार जे तुहें आई सौंपी जाई, न काम के न काज के, दुश्मन अनाज के, यहर वहर घूमत रहत हो दिन भर। काहे नाहीं करी? तू करावा नाहीं चाहते हो, हम जानित है कुल। सबके बियाह तो होत बा, जे यहर वहर घूमत है तेहू के होत बा। अरे तो उनके सब तोहरे अस नाहीं हैं, वह सब पढ़े लिखे हैं तनी। के पढ़े लिखे है, के पढ़े लिखे है? उ कलुआ हमेशा साथवा ही घूमत रहा, गुल्ली डंडा खेलत रहा, उ पढ़े लिखे बा? अब की नवंबर में ओकर बियाह तय बा, जानत हो? अब बरतिया तुहू जाबो, देखियो चाहे। अरे तो उ पढ़े नाहीं है तो कढ़े तो है, कम से कम कमात तो है, दुइ पैसा लावत तो है, तोहरे अस तो नाहीं बहल्लई करत है यहर वहर। हम कुछ ना जाई, अब की लगन में हमार बियाह होए के चाही। बहुत दिन से रोके हो, नवरात्र बितायो, दिवाली बितायो, करवा चौथ, जितना कुल होत है कुल बिताए डारो। अब की हमारे ई लगन में बियाह करे के बा तो करे के बा, चाहे जैसे। अरे के करी तुसे बियाह? ले आओ केहू तो कराए दी, तमाशा ना देखाओ, हमसे लड़ो नहीं। अरे का होइगा भाई, का होइगा? काहे दुनो बाप पूत लड़े डारत हो? लियो, इन्हें कमी रहा, इन्हों आई ये सार। अरे कुछु नहीं हो, इनके सार के बियाह के सुरूर सवार बा। अरे तो भाई कराओ, लड़िका जवान भय बा, बियाह करे लायक होत बा तो काबे करी, कराओ भाई, कराओ बियाह। अब ये हियाँ बैठ के और चढ़इहैं इनका। केनसे करी बियाह, कैसे कराई दी? अरे काहे नहीं करी हो, हेरो तो मिलबे करी कहूँ ना कहूँ। अरे तो तुही हियर दियो और कराए दियो इनके बियाह। अरे काहे नहीं, बिल्कुल करावा जाई, जरूर करावा जाई, काहे ना करावा जाई। आओ बेटा, तू हमरे साथ चलो और हम तोहार बियाह करइबे, हम जिम्मेदारी लीत बा तोहार। अब आई मजा, अब इनके लड़िका से पैसा ऐंठब हम खूब। चल मठलुआ, तोकर शादी हम कराइब। ठीक चाचा, चलित बाय, अब इनके सहारा तो है नहीं, तोहरे सहारा बाय, अब जस कहबो तस करब हम। जाओ सार, डूब मरो, तुहू और ये बेईमनू दोनों जने। जो कहूँ आयो लौट के ना दोबारा, तो बताई तुहें, यही चप्पलवा से जौन चप्पल मारब कि मुँहे टूट जाई तोहार। तू देखा करो बेटा, जाओ, जाओ। देखो तो भैया लोग, शादी कत्ती कितना बौरान है। अब गए हैं, पैसा फूकिहैं, बस हम सब जानित है। इहे होत है अनपढ़ पढ़ा लिखम फर्क। ई सार तो बेईमान है, ये है मटुआ। और यहू के लई जाई, यहू कैसे कही थी। ई तो पहले से बहल्ला रहा, अब बेईमानो होइ जाई। तो अगर आप लोग का आगे की कहानी जाने के बा कि आगे का हुआ, तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लियो और वीडियो का लाइक करके कमेंट कर दियो और शेयर कर दियो। समझदार तो है ही हो आप लोग। चलो चलो जल्दी जल्दी कर डालो तो, ई काम जल्दी पहले निपटा लो, ओकरे बाद तो वो आगे बताई बा। चलो भैया कर डालो, जे नाहीं कियो भैया ते कर लियो है। तो मिला जी अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और आपन ध्यान रखो, अपने घर परिवार के ध्यान रखो, मस्त रहो, स्वस्थ रहो, हंसते रहो, खेलते रहो, पढ़ो लिखो, देश के नाम रोशन करो, आईएएस वाईएएस बनो, ठीक है? चलो चलो, बाय बाय।